पटरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे पितर अवैया, पितर अवैया मोरे पितर अवैया, पितर अवैया मोरे पितर अवैया। अटरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे पितर अवैया। हे भैया बहिनी लोग, पितर पख के महीना चलत है और पितर पख में अपने पितरन के मनावे दनावे के चाही। सबेरे उठ के रोज उनका तिलांजू दे के चाही। और अपने घर में जो नून रोटी बना हुआ है, अपना खाए से पहले उनके नाव से अरगासन निकारे के चाही। और हाँ भैया बहिनी लोग, ये मेर किहा से घर के देवते पितर खुश होते, वो आशीर्वाद देते हैं कि तार घर परिवार सुखी रहे, तहार बाल बच्चे स्वस्थ रहे, तहार बारी फुलवारी हरी भरी रहे हमेशा। जो ये मेर किहा से घर में सुख शांति बना रहे, कोनो रोग दुख ना आवे, अपन बारी फुलवारी हरा भरा रहे, तो कोनो कोनो नुकसान है? ये मेर किहा से साल में एक बार तो आवत है, का देवतन पितर खातिर इतना नाई कह सकत है? ये हमहिन कहिया देख लियो, केहू मुँह नाई ताकेन है, पछलहरवा उठ के अतना मेर मेर के कुल बनाए डारेन है। तो सब यह जाने रहो भैया बहने लोग, अब हमार पतोहिया भतार काटी सोते हैं, लेकिन मेर मेर जौन बनाए हैं, जाई चढ़ाए बजाए आई, सास ससुर हमार रहे, हमार फर्ज बनत है, उन्हें सबका थोड़ा ना कुछ करे के रहा कि उनके सबका मुँह ताकी हम। ए बड़की अम्मा, घरम का करती हो? बहरे निकसो, देखो आज तुम्हें कती बहुत बड़ा खुशखबरी लेके आए हैं। अरे हाली बहरे निकलो बड़की अम्मा, बहुत बड़ी खुशखबरी है। का रे कल्लुआ, भगवती गाड़ा नहीं के, का नट्टी फारत हो, चिल्लाते चला आयो है, और कौन खुशखबरी लेके आयो है? पछलहरवे सोवहू नाई दिहो भगवती गाड़ू नहीं के। जाओ बड़की अम्मा, तुम्हें तो खाली सोहिन कहिया परा रहत है, तो कुछ जान नहीं पायो आज का। अरे नाई रे छगनवा, आज काव है? अरे बड़की अम्मा, तुसे काव कही, आज हमरे अम्मा और आजी पछलहरवे उठ के मेर मेर के पकवान बनाए हैं, जिलेबी, हलवा, मिठाई, पूड़ी, सब्जी, सब कुछ बनाए के और ले गए बगिया में धए आए हैं, पता नहीं काहे। हम तो देखेन तो हैरान हो गए कि इतना मेर मेर के बनाए के पछलहरवे तो हियाँ का करे धए दिहिन। आय, सही रे छगनवा? हाँ बड़की अम्मा, विद्या माई कसम, हम सही कहित है कि कुल बनाए चुराए के लेके गई, वही बगिया में धए आइन। हमरे बूढ़ा भतार काटो देखो, हम खाए बिना मरी जाइत है और बनाए चुनाए के बरहा व्यंजन गए बगिया में धए आइन है। चल छगनवा, चल देखा जाए, देखी का करथिन बगिया में, कौन जादू टोना करथिन खाना वाना लेके। चलो बड़की अम्मा, चल के देख लीन जाए। हम सब बूढ़ा का इतना मदद करवावा गए हैं, लेकिन सबसे यह कहिहैं कि हमार पतोहिया भतार काटन अभी सोते होइहैं, केहू से ना कहिहैं कि हमार इतना मदद करवाइन है। और मोटकनो वाले के सोवत हिन, उनका नाव ना लेहैं अकेले कि मोटकने खाली सोवत रहिन, तीनों जन का वहीं सनिहैं। सही कहू चमेली बहिनी, बूढ़ा का आदत है, हमें नाई नीक लागत। अब ढेर फुसुर फुसुर ना करो दोनों जनी, हम सब जानित है। कम से कम हियाँ आयु है तो देवतन पितर का मनाए लेव अपने, ऐसा ही जौन मंगबो सब मिल जाई। सही अम्मा, सही? हाँ सही कहित है। और तू अपने छगन खातिर तो जरूर मांग लिहो, जो इतना चुगली परपंच करत है, जितना बड़ा है नहीं, उससे ज्यादा तुमने चुगली परपंच आवत है। अम्मा, तू तो हरदम हमरे छगन के पीछे परी रहत हियो, तहार नाती पूता हुआ, लेकिन तू तनिको मोहातियो नाई, हरदम ई सोचत हियो काव पाई काव कह दे छगन कहिया। भतार काटो नहीं कहे, ढेर मुँह ना फुलाओ, जब आए गयो है तो पूजा पाठ ढंग से कर लियो, देवता पितर के अपने मनाए दनाए लियो। इस पितृ पक्ष में सारे पितर जी धरती पे आए, अपने अपने बच्चों पर दिल से कृपा बरसाएं, अपने अपने बच्चों पर दिल से कृपा बरसाएं। करो पिंड अर्पण हो, करो पिंड अर्पण पितरों का, एहसान बड़ा है होता। हाँ, माता पिता से बड़ा कोई भगवान नहीं होता। का रे भगवती गाड़ा, तू तो कहत रहे कि खाली हमार अम्मा रहीन, ये तो चमेलियो रही सथवा। अरे बड़की अम्मा, हम खाली अम्मा कहिया देखेन ना, एक कट्टा पत्तरी हम नहीं जानित। अरे अम्मा, अरे अम्मा, वो देखो खनवा कौआ जुठा दियत है। भतार काटो नहीं कहे, ये उम्र के होइ गए उतना नहीं जानती हूँ कि ये कौआ ना हुए, तार सबके बाबा लोग हुए। बाबा लोग हुए? हाँ, हाँ, बाबा लोग हुए। ये समय में कहा जाता है कि वैसे भाई कौए के रूप में यहाँ आवत है। अरे अम्मा, तोहरे बुढ़ऊ तो आई गए, लेकिन हमरे बुढ़ऊ अभी नाई आए। अरे तोहरे सबके बुढ़ऊ कहाँ से आई हैं? तोहरे भतार लोग जौन है, वो क्यों पनियो दिए थे? कहते हैं जमाना में यहाँ मोड़ के छोलवाए, हम पानी वानी ना दे पइबे। और जौन अगनुआ भगवती गाड़ा है, वो तो कौनो काम के नाई है, चार चार दिन हो जाते नहाते नाई है, तो वो पानी काव दे? अच्छा अम्मा, अब रिसियाओ ना, जब वो सब नाई करते तो हम सब का करी? अब चलो खवा दिन जाए कौआ कहिया। बुढ़ंचो भतार काटो नहीं कहे, जे जियत जागत है, जेकर तो दाना पानी बहारू किहा है, और जे मर गवा है, जेकर तना स्वागत। जब जियत रहे तब नाई कह पाइन नहा, अब का जनी का ढोंग पसारत हिन। हे अम्मा, तुसे काव कही, ई जौन कुल खनवा मिठाईवा है ना, सब हम्मे ही बलावत है जैसे कि आओ छगन, हम्मे खाए लियो, खड़ा खड़ा हुआँ से ताको ना। सही कहो रे छगनवा, अतना पकवान हम अपने जिंदगी में देखे नहीं, जितना बूढ़ा बनाए के अपने सास ससुर के यहाँ खवावत हिन। ए छगन, अब का करी रे, कौनो मेर के जो ये सब चली जाती तो हम सब खाए लीन जात। चलो अब दोनों जनी, हम सब चला जाए घरे, अब ये सब खाए लेहैं, इन्हें सबके खवावे जरूरत नहीं है। चलो उधर हो जावा जाए रे छगनवा, ये सब देख ना पावा, चली जाए तब निकर के आवा जाए। हे बड़की अम्मा, अब हमसे देख नाय जात है, चलो हाली हाल खाए लीन जाए। हाँ रे छगनवा, अब हमहू से नाय देख जात, चल हाली हाल। आहा, आनंद आइगा बड़की अम्मा, आनंद आइगा, खाए के बहुत मजा आवा। सही कहो रे छगनवा, बड़ा नीक बनाए रही बुढ़िया, बहुत मजा आवा खाए में यहाँ। अता नीक तो हम सबको बनाए कबो खवेबे नाय किहिस बुढ़ंची। अरे ए मोटकी, तू कब पहुँच गए हुआँ रे? देखो खाओ ना का। अरे बड़की अम्मा, अब तो गजब होइ गए, आजी देख लीन, आवत ही। अरे कल्लू, अपने बड़की अम्मा के होते हुए तो चिंता ना करो। देखे अब्बा मोटका देवी केस बुद्धि लगावत हईन। जय हो पित्तर बाबा की जय हो। जय हो पित्तर बाबा की जय हो। अरे मोटकी भतार काटी, जय हो जय हो कई के कुल खाए लिहू जौन चढ़ाए जाए रहन हम। अरे नाई हमार अम्मा, हम नाई खान है। जाओ बड़की जिज्जी, ई तो छोट भई लड़का है और तू उतना उम्र का होई के खाए लिहू जौन चढ़ाए रहिन बूढ़ा। आहा, जाओ बड़की जिज्जी, जस तू हयो, वस ए दुनिया में केहू है नाई। तहार पियट हुए कि कुआं ताल होई गवा, पितरन के खाना नाई छोड़ियो। जाओ बड़की जिज्जी। अरे नाई, नाई रे चमेलिया, हम नाई खाएन है, कुल पितरे बाबा खाई गए रे। हाँ? हाँ? का कहू बड़की जिज्जी, कुल पितरे बाबा खाई गए? हाँ आजी, सही कहा थी बड़की अम्मा, हमहू यहीं खड़ा रहन, आए पितरे बाबा और कुल खाई गए, नामू नामू कह के देखाए नाई पड़त रहे, लेकिन जे कवर जात रहा ना, वो देखाए पड़त रहा, वो नाई देखाए पड़त रहे। सही रे मोटकी, सही कहा थियू, कुल पित्तर बाबा आए के खाई गए। हाँ हमार अम्मा, हम सही कहित है, कुल पित्तर बाबा खाई गए है। लागत है बहिनी कि हमार कुल कमवा दिया के ना बहुत खुश होई गए, यही से खाए चला आए। आज हम बहुत मेहनत किहन पछलहरवे उठ के। हाँ सही कहू अम्मा, सोवे नाई मिला आज हमें सबका, पूरी रात यही व्यवस्था में लाग रहन हम सब। हाँ भतार काटो, टांग फैला फैला सब सोयू है, कहत हुए कि पूरी रात सोइबे नाई किहन, तनी पर का मदद करवाए दीन, जान परत है कि हम जनते ना हन कुछ। तो सब मिलके बोलो पित्तर बाबा की जय।